अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, दूर, दूर, दूर। लू, लू, लू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। बहिनी लोगन, अस मेहरारून के ऊपर भवानी माई परै जा, फूका माई परै जा। कै हाथ लगावत है कब्बन ऐसे, लेकिन बड़की जिज्जी तनको जुम्मुस ना खातिन सुतले के आगे। लू, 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 दूर, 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 दूर। अरे दादा रे दादा, कत्तो हमही के न काटि ले, हमरे कहीं ऊपर चढ़ी न बैठे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। आज त इनके घर में कुकुरा हलिके नुकसान करत है, खाना पीना खाइ गल, बिहान के इनके घर में केहू डाका मारि ले जाई त ना बड़की जिज्जी जुमूस खइहैं। दूर रे, दूर, दूर, दूर। अरे कुल कुकुरा हमार खनवा खाइ गल, का मोर कलुआ खाई। अब बतियाई तो जवन भथौरा से मुँह पाइ के भा भा चिल्लाई, मोके खाना चाही। अब का करबू चिल्लाई को हमार बड़की जिज्जी, कब्बने से कहा कि बलौनी है, लेकिन तोहे तुम जुमूस ना खाती रहलू सुतले के आगे। जानत ही रे ललकी, रतिया मंगरू घर बियाह रहा लगल है, गारी गावा, गारी गावा खातिर बलौले रहनन है, तो वही हम रह गई नहीं, तबे तनी बेर आँख लग गई। सोचनी गरिया गाय दे 200-400 रुपया मिल जाई गारी गवौनी। पता न कौन कौन भीख मांगे आल हनन बियाह रे ललकी, उनके बिटियावा के एको रुपया कोई निकाल के ना देहन गारी गवौनी। हम रात भर झूठा परेशान भइनी। अरे ललकी, अब हमार त ई जोखा तेकर हथवा गोड़ा तोड़ के किलहटा बजाई दे कुकुरा के। जा हे हमार बड़की जिज्जी, तू करा तोहरे खाना खइले बा, हम ना चप्पा करे। आ कहीं काट ले तब हम का करब? भतार काटो नहीं त यही रह के हमार कुल खाना खिया ना, उन्हों ना कालू तनकी दूर दूर आके भगाई देई। हे हमार बड़की जिज्जी, हमें तो कुछ कहू मत, तू कुछ कहू तो मत, हम कब्बरे से चिल्लात बाटे, तौनो पर बाटू हमें भगौलू ना। अब आज कलुआ के नरैनी माई उठा ले जाए, उहे इतना करौछवा बहि गयल बा दुनिया से, का बतइबे करी। हाँ हमार बड़की जिज्जी, हाँ हमार बड़की जिज्जी, कलुआ इतना रद्द होइ गयल बा, इतना बिगड़ गयल बा, पूरा गाय भर के लइकन के मारत बा, एकदम बिगाड़ के रख देत बा। हे ललको, इतना हमार कलुआ खराबो ना बा, जितना तू कहत बाटू। देखे बाटी गौवा में सबके लड़िकवन के, गौवा में जितना लड़के बिगड़ल बाटे, हमार कलुआ तो ओसे कम है। अब ललकी हमरे कलुआ कहियो कुछ कहे मती। एकर खूंटा जा जा डोल के जात ना बा, आज हमार कुल खाना खाइ लेल बा, घुसुकी ना पावत बा, अब तो हम एके जरूर से जरूर मारबे। बनवरिया कही जरा कुछ कहिए खातिर टटरा बनाना, टटरा बनाना, ओके समैया न मिलत है टटरा बनावे खातिर। आज आई, आज आई हुरी, हुरी आज अपने अधौरा में। खाली अनके वनके घरे जाए के चूल्ही में दबक के मेहरारून के हम बैठी है, एकर आदत ही बाय। अरे बहिनी, बहिनी, ललका कहाँ जात बाटी दौरी ओरी लइके? अरे हमार बहिनी लोगन निक कैली, निक कैली, ललका के ज्यादा बोलली ना, नहीं कत्तो जात हियाँ कुछ लियावत त हम्मे ना लियाई के जाती नहीं अब्बे। ए ललका, ई दौरी लेके कहाँ जाती हऊ? का बताई, का बताई हो हमार बड़की जिज्जी, हम कहाँ जात है, का बताई तोहसे? तू पहले हमरे ऊपर चढ़ बैठलू है। आजकल तो हमार बड़की जिज्जी फराई के जमाना ना रह गल बा। आज हम कब्बने से तोहरे दुआरे पे चिल्लात बाटी, "बड़की जिज्जी, बड़की जिज्जी", ओके भगौतो है, तौन हम का तू भगौली ना कुत्तवा के। त ललकी झूठा नाराज होइ जाली, जानत बाटी हमार भगवान पेटवा केतना बड़ा दे देलन, एक जुनी जब तक ना खाइल तब तक हमरे कमजोरी महसूस होए लगइले। अब बताइबू हो ललका कहाँ जाती बाटू? का बताई हमार बड़की जिज्जी, का बताई तुहे कि हम कहाँ जात रहनी, आल त रहनी तुही के लियावे, लेकिन तब तो ना मन खाते तुहे लिया जाए के। ए हमार बड़की जिज्जी, हम तुहे त बता देते तुहे कहाँ लियाए के चलत बाटी, लेकिन देखा गाँव में केहू से काना फूसी करे मती। अरे ललका बहिनी, जब हमसे कहियो कौनो बात तू सुनिया तब कहा, हमार मुँह तोहार चप्पल। उहे हो हमार बड़की जिज्जी, जौन दखिनहो हइन, ददरवा में अपने उ छिम्मी बोए है नु, मटर फरी है बड़की जिज्जी हमार। तब चली चलल जाए, अब देरी न करल जाए। अरे हमार बड़की जिज्जी, उ सुन्नर सुन्नर, उ निक्के निक्के, लरछा लरछा, झप्पे झप्पे फरल है अगतिया मटरिया, का बताई हो हमार बड़की जिज्जी। बहिनी लोगन बड़ा निक कैली है ललका के, अबर कुछ बोलली ना, नहीं तब्बे हम लियाए के नहीं ललका जाती नी। उहे सोचली हो हमार बड़की जिज्जी, चल के तनकी तूर लिहल जाए। अब की हमरे खेतवा में गुदरिया फरल है, एकदम देख के करजवा गदगद होइ जाले, इतना निक लागल गुदरिया देखले के बाद। जब से फूल फर लगल बा तब से रखावत बाटी, तब से रखावत बाटी यही आड़े बैठ के। का बताई बहिनी लोगन, ये चहचवा है, यानी है चिरैया है, यानी ओन्हे आया खोदी खोदी गुद्दवा कुली खाए नवत है हमार। का बताई बहिनी लोगन, हमरे गुदुरिया खातिर एतना सब लहुछिया लहुछिया आवत बा, लेकिन केहू तोड़ के ले ना जात बाय। बहिनी लोगन, गोल्डनवा हाइब्रिडवा देखत हियो केतना निक फरल बा। हाँ त बहिनी लोगन, जेतना हम मेहनत करे बाटी, जेतने मेहनत से हम बोए जोते बाटी, ओतने मेहनत से रखावत बाटी। आ जब तो बहिनी लोगन हमरे खेते में केहू मिल गयल, पटक दे मर मुराई जाई यही लागे। अरे ललका सहिए भी कहलू हो, केतनी बड़ी बड़ी देखती हो, केतनी बड़ी बड़ी एकदम छिम्मिया बा, एकदम से देखले के बाद तो लालिच लागत बा गुदुरिया के। अरे हमार बड़की जिज्जी, धीरे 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 बोला, धीरे बोला। का बताई ललका, एकदम से देखले बाद तो हमसे रही ना जात बा। चला अच्छा बैठ के तनकी तूरी लिहल जाइए का खाची। कवने मेहरारू मोरे मेड़िया के अरिया फुसुर फुसुर करत बाटिनी। अरे हमार बड़की जिज्जी, थोड़ी धीरे बोला, धीरे बोला, नहीं त अरिया बगलिया केहू खेते में होई सुनी जाई ना त जान लहो हमार बड़की जिज्जी। आ दखिनहो जिज्जी से कहि दिहे त दखिनहो जिज्जी त जानती हउ हमार बड़की जिज्जी। जल्दी जल्दी तूरा हो हमार बड़की जिज्जी, जल्दी जल्दी। आज ललका हम लई चलब, एकर बनाइब निमोना चटकार के और अरवा भात से खूब खाब हम। अरे हमार बड़की जिज्जी हो, तनकी धीरे बोला, धीरे बोला, नहीं तब केहू सुनी जाई। काहे तू ना मानत बाटू बतिया? चली उठ के देखी के हा हमरे मेड़वा करिया। अब हे हमार बड़की जिज्जी, हम मटर तोड़ उठल, चला यहाँ से, नहीं तब्बे केहू आइ जाई त जान ले आपन भरनी भद्दरा बाय। अच्छा, ई बड़की जिज्जी और ललका जिज्जी है निया। ए बड़की जिज्जी, मटरिया उठी कैसे, अब इतना तोड़ उठल बाय? हम हई न उठावे खातिर, आवा हम उठाए देई, आवत बाटी उठावे। ये ललका भतार काटो, तू ही लिया के आइलू, अब तू ही पकड़ाबू, हम तो ना, हम तो कह देब दखिनहिया कि लिया के आइल रहली है। आज तोहार दुनो जन के हम उठा उठा न पटक देहनी त कहलू काव। आज तोहार दुनो जन जूता के माला पहिनाई के पूरा गड़ाई भर घुमाई देब कि दुनो चट्टी नहीं है। देखा दखिनहा बहिनी, हम ना आयल बाटी, हम ललकी लिया के आई भतार काटी, नहीं त हम सोच ना सकित ए दखिनहा कि हम तोहर खेते में चोरी करी। खूब जानिल हमार बड़की जिज्जी, तुहे खूब जानिल। आज हम तोहार लोगन के उठाए के पटक पटक देब, मर मुराई जाबू यही लगे। ए दखिनहा जिज्जी, माफ कर दे, माफ कर दे दखिनहा जिज्जी, तोहरे खेत में कहियो नहीं आई चोराए मटर, कहियो नहीं आई, कुछ ना चोरावे आई हो दखिनहा जिज्जी। गलती करे है तोहार दुनो जन, सजा तो मिलबे करी, माफी ना मिली तोहार लोगन के। अरे हमार बड़की जिज्जी होई, दखिनहा जिज्जी, कहाँ से इतना बल होई गल बा, हमने दुनो जन के उठाए के पटकाई जाती बाटी, उठाए लेली हईन। ए दखिनहा, थोड़ी धीरे से पटके, थोड़ी धीरे से पटके हमने इनके। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।